मुँह खोल। अरे डॉक्टर साहेब। नमस्ते डॉक्टर साहेब। नमस्ते। डॉक्टर साहब, इन्हें देखा, इनके तबीयत बहुत खराब रहत बिया। का भा है इनके? कुछ ना डॉक्टर साहेब, हमरे जीभ स्वाद ना पता लागत। मुँह खोला देखी तो। कहू कभू बरसो करत है। इनका कही कि रोज दतुन करे जा करा। जीभी में बतावा, इतना कचरा जमा, कम से कम पाँच लेयर कचरा जमा है ओमा। करी थे डॉक्टर साहेब, संझा की बरस करी थे। अरे बरस सुबेरे कीन जा, संझा कहीं। मुँह खोला। का पियाया डॉक्टर साहेब? स्वाद में आवे लाग ना? हाँ, बताई से। हाँ, नीम क तेल रहा उ। अरे राम रे। डॉक्टर साहब, इनके रात के नींदो ना आवत। कहो? हाँ डॉक्टर साहेब। फिर चेक करे कोई फिर। ई का हुआ डॉक्टर साहेब? डॉक्टर हम है तू? अरे आँखिन बंद के सोवत है। अच्छा, तो एका ढक्कन देता है हमका, ए पर लगाए ले हा। चेक करते ही तोहरे अंदर बहुत बीमारी है यार, तोहका दिन पे दिन खाए जाता है वो। अरे धीरे बोला डॉक्टर साहेब, बीमारी बगलिन बैठी बा। तू काहे ले घूमबे करते है? कुछ कहें का डॉक्टर साहेब? कुछ ना कहे ना कुछ। चला ठीक बा, बीमारिया ठीक होइ जाए? सब एकदम सही हो जाए, हम दवाई दे देब। ठीक बा। बस के और कौनो कमी? नहीं डॉक्टर साहेब। हाँ। दाँत बहुत पिरात है। दाँत पिरात है? हाँ। तब यार ओका उखाड़े के होए। हाँ, तो उखाड़ दिया ना। चला ठीक है। मुँह ना खोला। ई का बा डॉक्टर साहेब? अरे पिलास अटे और का? ले फिर उखाड़ दिया। अच्छा रुका डॉक्टर साहेब। हाँ। पिराए तो ना? अरे पिराए हवे का? तब तो फिर हम ना उखड़वाए पाउब। एका पिराए ना, ऐसा दवाई बतावा कौनो। एक काम करते, बगल के दुकान से पहले जा दवाई पी के आओ। ठीक है डॉक्टर साहेब। जा जल्दी आओ उखाड़ी। इनके दंतवा कैसे पिरात है? बहुत पान खात हैं, पता बा डॉक्टर साहेब, रोज पान खाए के आवत हैं। हमार घर पेंट ना करे के बा, पूरा दीवार पेंट कर देन अपने आप है। थूक थूक के? हाँ, थूक थूक के। जब इतना पान खात हैं तो का करे बियाहवा कैलू तू? अब का बताई डॉक्टर साहब, पहले बियाह के पहले पता ना रहा पान उन खात हैं ना ये। हाँ। पहले कहेन हम परदेस में रही थे। अच्छा, मतलब झूठ बोले? हाँ, वो झूठ बोले। अब गुटखा, पान, सिगरेट, बीड़ी, तमाकू, ऐसे कोनो चीज न बाकी हो जो न खात पियत होइहैं। तो आज जिंदगी नाश कर देन फिर। एकदम बर्बाद कर देन। ये तो हमरे यूपी वाले कमी है, झूठ बोल बोल पता ना कितना नीक नीक लड़की ऐसे सेट कर लेते हैं। अच्छा भौजी, तू का दी भौजी, मैडम जी का इतना मेकअप किहे है? का बताई, हम सुंदर देखे भी ना करी थे। अच्छा, जैसे हम जानते हैं बारिश हो जात हो, बारिश या होत होए तो घरे से बाहर ना निकलत हो, अगर मेकअप तोहार धुल जाए तो हम जानते हैं लौंडा देख के डेराई जात होइहैं। तो डॉक्टर साहब बीमारी देखा थे कि और कुछ देखा थे? सब कुछ देखे के पड़ा, का करी? तबे लागत बा चश्मो बनवाए बाटे। ई चश्मा हमका एक आँखी से कम दिखात ना। अच्छा, एक आँखी से कम दिखात है? हाँ, एक कोई बराबर काम करत हमारे। दूर के दिखात है कि निचकन के? निचकन के दिखात है। निचकन के दिखात है? हाँ। अच्छा मैडम जी, खाली रहत हो? हाँ भैया, खाली रही, कोनो विशेष काम ना बा। का कहू भैया, हम तो वो दिखात है। अरे वो गलती से निकल गया डॉक्टर साहब। अगर खाली हो तो हमरे हियाँ कंपाउंडर की जगह खाली है। नाही, कंपाउंडर के काम ना करीत हम। अरे हम आओ सब बताए देब दवाई ववाई, आवे फिर बढ़िया दवाई तुहूँ बेचा करू। ई कैसे झूमत कहीं आवत है एकदम। ई कौन दवाई पी के आई है? अगर भेजे रहे तनी दर्द कम होत, ई तो दारू पी के आई है। मुँह खोल। कौन आ हमार दाँत उखाड़े? अरे हम आई डॉक्टर। डॉक्टर होबा तो अपने बरे होबा, हमरा बिना थोड़ी। ऐसे सही है, बिना पेन रहन है। अब का करी डॉक्टर साहब? एक काम करा, कल ले जा, शाम कहीं लिया जाओ। चला ठीक बा, लिया जाते हैं। ले जाइए से। अब चला उठा। पता लागे उचार दिए, उल्टा सीधा हमका बोले लागे है। कुछ करत बाटे का भैया? नाही तो का भा? कुछ काम रहा है। बतावा। अने अपने भैया के लिए चला जाता, तनिक दाँत उखड़वावे के रहा। अच्छा, कौन डॉक्टर के जाए के है? ओ नहीं, जौन अँखिया खुलाए बाटेन। चलो ठीक है, चलते ही। चल। चल, चल। डॉक्टर साहब, दँतवा उखाड़ द्या। ई बताओ, शराब पिए बंद करबे कि नाय? हाँ डॉक्टर साहब, मेहरारू मारिस, शपथ ले लीन, आज के बाद बंद कइ देब। लेकिन जानता है? हाँ। कबो जब केहू रिक्वेस्ट बहुत करे, थोड़ थाड़ पी ले। चला ठीक है, एका काहे ले आया है, घूरत है? रिक्वेस्ट करे बिना डॉक्टर साहब। एक काम कर, भाग यहाँ से, दाँत ना उखड़े यहाँ से, भाग। नहीं डॉक्टर साहब, उखाड़ दे, बहुत पिरात है। पिरात है, मुँह खोल। अरे डॉक्टर साहब। ले दाँते तेरे ये दवाई दबाओ। हाँ। वो सही होइ जाए एकदम। खून सब पे जाए, नहीं तो खून कमी होइ जाए। पैसा लाओ दे, चला अब। कितना बिल लगे साहब? 200।